आप सबका अवधी भैया का नमस्कार। पिछले 10-15 दिन ते आप देखत हुइहो कि हम आप लोगन ते रोज कुछ ना कुछ अवधी मा बात करित है, लेकिन वो बात का जौन जरिया है हमार, वो लिखे का है। हम रोज कुछ ना कुछ लिखित है, दुई चार लाइन अवधी मा, और आप सबका प्रेम हमका मिलत है। आज हम सोचा कि आज आप सबसे हम सामने आए के, पर्दा के सामने आए के बात करी। बहुत लोग हमसे यो कहिन, 15 दिन ते हम लिख रहेन है, यो कहिन हमते कि शर्म आवत है अवधी बोले मा। यो बात सही है, हमहू का आवत रहा है पहिले। अबो पूरी तरह झिझक नहीं मिटी है, लेकिन हमका आपका सबका यह कोशिश करे के है कि हमका यो झिझक मिटावे के चाही और हमारे घर के जो भाषा आए, भाखा आए, घर के गाँव के बोली आए, भाषा आए, तो एका हमका आगे बढ़ावे के है। और अगर बढ़ावे के है तो हमका एका बोले के पड़ी, लिखे के पड़ी। यो हम प्रयास शुरू कीन है। आप सबका आशीर्वाद हमका मिल रहा है, हमका बहुत नीक लागत है। आगेहो हम चाहित है कि ऐसे ही आप सबका आशीर्वाद हमरे साथ बना रहे। हम यही मारे आज आप सबके सामने आयन है कि लिखत तो हम शुरू कई दिन लिखित है, रोज आप पंचे देखत हो सुबह सुबह, और सबका आशीर्वाद मिलत है। सब लोग कुछ ना कुछ अपन राय ओइमा व्यक्त करत हैं, सुझाव देत हैं, हमका बहुत अच्छा लागत है। लेकिन हम सोचा कि अब हमका एका बढ़ावे के चाही और आगे बोले की कोशिश करे के चाही। और एक बात हम और बता देई, कोई या ना समझे कि हम गाँव की बोली में बोल रहे हैं, अवधी में बोल रहे हैं, तो हम देहाती में नहीं आहिन। ऐस कुछ नहीं है। हमहू अंग्रेजी माध्यम से पढ़ाई कीन है, पोस्ट ग्रेजुएशन तक, एमएससी तक, मास कम्युनिकेशन, पत्रकारिता कीन है, हिंदी, अंग्रेजी सब हमका आवत है। लेकिन हमार सिर्फ यो प्रयास है अपने बुजुर्गन के आशीर्वाद से कि यह जौन हमार भाषा है, उइका हम बढ़ाई। एके लिए हम सोचा कि कुछ कीन जाए, कुछ शुरुआत, कुछ श्री गणेश कीन जाए, तो हम कोशिश कीन है। एका हमार गिलहरी प्रयास समझा जाए। जैसे राम जी जब सेतु बनावत रहें लंका पर जाए के खातिर, तो एक गिलहरी रहे, वो बार बार लौटे पौटे ओइमा रेत के ऊपर और जाए के पत्थरन के बीच में फिर से वो कही दे। तो आप सोचो, कित्ती वो समुद्र में जाए, भिगोवे, भिजाए अपने शरीर का, ओइका आवे, फिर लौटे पौटे रेत में और जाए के तनिक भर रेत, चाहे वो कण भर, चुटकी भर रही होय, लेकिन वो प्रयास किहिस। गिलहरी प्रयास एका कहा जात है। राम जी की गाय यही मारे कहा जात है गिलहरी का। वो जौन चार धारी गिलहरी के ऊपर दिखाई पड़ती हैं, कहा जात है कि राम जी प्यार से उनके ऊपर हाथ फेरन रहे। तो आजहो वो निशान है गिलहरी के ऊपर। तो आप हमारो यो प्रयास का गिलहरी प्रयास समझो, हमका आशीर्वाद देओ, हमका जौन है सहयोग देओ, हम आगे बढ़ी, आप लोगो बढ़ो, हमका सबका यो चाही कि हम अवधी का बढ़ाई। जय अवध, जय अवधी।